वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हमरे बियाह के दुइये दिन बचा, शेरवानी ना खरीदबा का? का होई सारे शेरवानी? को मतलब, बिना शेरवानी कौन लड़िका आजकल जात हन बियाह करे? चल बे, शेरवानी का होई, बियाह कइ तोर हम चला आई। जहाँ हमार बियाहवा करते लड़की के बपवा फोन कर रहा, का हम अपने बिटिया के लहंगा उहंगा खरीद चुका ही, अगर बिना शेरवानी कइबे त बियाह न करब। बिना शेरवानी कइबे त बियाह न करब? हाँ। ई कवन कबाहत हो, तब कहाँ मिली शेरवानिया? बाजारे मिली, और कहाँ मिली? बाजारे मिली? हाँ। चल देखी। चला। का रे सारे, देखत है कितनी महंग महंग शेरवानी देत हैं, 30,000, 40,000, इतने में तो सरऊ हम बियाह तोहार कइ वापस चला आइत घरे। ओ मतलब, जब उन्हें बिना शेरवानी के बियाह न करिहे, कैसे कइ वापस आई जाबे? यह सारे एक ठे नई कबाहत करे है, उन्हें बिना शेरवानी बियाह ना करिहे सारे। अब एक काम करा, चला मामा के यहाँ। अब तोर मामा का कइ लिहे बे? अरे राजू, नहीं अगुआ है इनके साथ, उनके कहे पर उन्हें मान आए। चल सारे, तोरे मामा के यहाँ चली। लड़का के मामा, जय राम। जय राम गवैया। को गवैया, तोरे घरे मटमंगरा बा, तोहे मटमंगरा करावे के चाही, कहाँ घूमत है? मर्दवा, ऐसन जगह बियाह करवावत है, लड़की के बाप कहत बा लहंगा चुनरी अपने बिटिया के हम खरीद ले आई, अगर अपने बेटवा के तू शेरवानी पहिरा के ना लइबे, बियाह ना करब तोहरी के यहाँ। बात तो सही कहे से, आजकल के जमाना में बिना शेरवानी के कौन बियाह? तो मर्दवा, इतना पैसा हम लाइब कहाँ से? 30-40 हजार के शेरवानी आवत बे, उतने में तो हम अपन पूरा लड़के के बियाह कइ देब। को मर्दवा, पगला है का? का के नगद खरीदत है? भाड़ा पे ले ला ने। अब भाड़ा पे के देई शेरवानी? 10,000 रुपया दे, हम लइके आवत हई। हला ले, तुरंत 10,000 रुपया ले और जा तू जल्दी से लइके आवा शेरवानी। रुका ला, हम लइके आवत हई। ठीक हो। हे भैया। का हो अगुआ, कहाँ? उहे जौन लड़कवा के बियाहवा करवावत ही, उन्हें सारेन शेरवानी ना खरीद पाए हैं, शेरवानी कत्तो देवा देते हैं। शेरवानी? अरे हमार वाली, हमरे का किराया पे ले ले। ले पैसा तुरंत पकड़ा, शेरवानी लाइ दे हमें। कै रुपया देत है? 10,000। 15,000 दे तब देब। अरे नया नया रिश्तेदार हैं भैया, काहे रिश्ता खराब करत है? लावा, अच्छा दा, लावत ही। ले लइया। ठीक भैया। ले आ गवैया, शेरवानी पकड़ा अपन। ठीक भैया, हमार कुल विपद तू हल कइ देहा। और एक बात हमार याद कला, बारात एक नंबर के लइके आया, डीजे, रथ, अंग्रेजी बाजा, इज्जत हमार खराब मत कराया। मर्दवा, ई कुल की व्यवस्था हम करे हई, खाली ये शेरवानी ना ले पाए रहे। तू चिंता मत करा, बराती में एक पैसा कमी ना होई। चल रे झिंगन, चल भैया, तोरो बियाह हम कइ चला है, अब हमार टेंशन एकदम खतम। ओ मतलब, कौन फायदा बा हमें बियाह के, जो हमार मेहरुआ तू ही छोड़ देहा? अरे सारे, बियाहे मुन्ने के लड़की के विदाई ना सहत, गौना में विदाई करा के लाए, लइके रहे। का हो गवैया? अरे लड़किया के मामा जय राम, और बताओ का हाल भाई? एकदम बढ़िया बाटे। उहे शेरवनिया इनकर वाली चाहत रहा है। शेरवनिया चाहत रहा है? हाँ। को शेरवनिया तू दे है? हाँ, हम अपने बियाह में खरीदे रहे, बड़ी महंग रहे। हम कहे किराया दे, कुछ तो खर्चा निकाल ले। ओ मर्दा, कितना नीच मनई है, जौने के लड़किया के शादी अपने घरे करत है, वही किराया शेरवानी देत है। अरे दहेज ना ले रहे हैं। चले घरे में। हे, हमार शेरवनिया दहेज आ। शेरवानी नहीं, घंटा।